बैठा है। कैसन तहार सीट हुए? ई तो हमार सीट हुए, हमरे टिकटवा पर लिखा बा ई नंबरवा। हम कहूँ ना उतरब, ई हमरे सीट हुए। तोरा सब जा आपन सीट हेरत जा जहाँ हुए, ई हमार सीट हुए। कैसे तहार सीट हुए बुढ़ऊ? अबहीं सहूलियत से कहात है, ये नाते उतरी जा कल्ले में है। हमरे सब का बैठे दा, कब से लदा फना खड़ा है। जाने कि ना, जहाँ तहार सीट हुए जाए के वहाँ पे आपन कब्जा जमावा। और इतना जने है, ई हमार एक्के सीट मिली बा, यही सब जने लद के जाबे, जाने कि ना? हाँ, हाँ, उतर जा बुढ़ऊ दादा, ई हमरे सबहिन के सीट हुए। मोटकी सही कहती बाटे, ई तहार सीट न हुए। अरे कैसे सही कहती बाटे तोहरे सबही, हम ना जानी पावत हई। जब हमरे टिकस पे लिखा बा कि 50 नंबर हमार सीट हुए, तो कैसे हम उतरी जाई? तोहरे सबके सीट कैसे होई गई? हम कहूँ ना उतरब, तो यही बैठा रहबे, जौन करे के होए कैला। अरे तो हे बुढ़ऊ दादा, हमरा टिकसवा पे लिखा बाटे 50 नंबर हमार सीट हुए, और एक सीट पे हमरे चार पाँच जने हई, और तोहार सीट कैसे होई गए? आज 4 महीना पहिले हम टिकस निकलाए रहन है, तब जौन बाटे हमका एक ठी सीट मिली रही है चार जने के बीच में, तोहार कैसे होई गए? सहूलियत से उतर जा, वही सही से कहत हई। अरे, अरे भाई, आप लोग ये क्या कर रहे हैं? उस बुड्ढे की सीट है तो उसको बैठा रहने दीजिए। आप लोगों की सीट कैसे हो गई? का कहत है निभौर काटू, यनकई सीट हुई? तोरे आँखी फुटना पड़ा बाटे, आय? हमरे चार जने लद्दी बद्दी लादे कब से खड़ा हई, खड़े खड़े हमरे सबके पुनत्ते ढील होई जात बा, इतना भारी भारी बैग झामड़ा लादे, और तू मजे से यहाँ बैठ के गलचौर उड़ावत है बुढ़ऊ। अरे, अरे भाई, जाओ आप लोग, हमको परेशान मत करो, हमको बैठा रहने दो आराम से, जाओ अपना सीट हेरो। उतर तो भगवती धरा, ना तब तहार मोछ उखाड़ के फेंक देब, बताई देत हई। आ तुमका यही ट्रेन में लठार लठार मारब है, हमका तू जनते ना है। हमार नाव हुए मोटका जिज्जी, जाना कि ना है? सिधाई से हमार कल्ले में सीट हमरे सबका दे दिया, और ना तो तार करनी बनाई दियब हम। आप लोग ये क्या कर रहे हैं भाई ट्रेन में? देखिए, ट्रेन में झगड़ा झंझट मत कीजिए। लाइए, अपना अपना टिकट दिखाइए, मैं देखता हूँ किसकी सीट है। हला देखा, तुमका लागत हमरे सबही झूठ बोलत हई हो? आय, 20 साल के दिन गुजर गए हमरे सबका ट्रेन में सफर करत, और तोहका विश्वास नाई ना? देखा अपनी आँखी से केकर सीट हुए। साफ साफ लिखा बाटे कि 50 नंबर हमरे सीट के नाम हुए। तो इनका कैसे हो गया बुढ़ऊ सुढ़ऊ का? हाँ भाई, ये तो लिखा है 50 नंबर सीट इन लोगों की है, तब तो ये तो सरासर नाइंसाफी है। हाँ तो तोरे सबका काव लाग कि हम पंथत हई? ऐसे पंथत ना हई। हमरे देखा टिकट पे लिखा बाटे कि ई सीट हमार हुए, तो बुढ़ऊ कैसे होइए? अब कल्ले में सराफत से उतर जा बुढ़ऊ सुढ़ऊ, ना तहार भद्दरा बनाई देबे। सीट हमार हुए, हम कहूँ उतर के ना जाबे, तोहरे सबका जौन करे के होए कैलो। देखा काका, तोहरे इज्जत के हमरे सबही बहुत लिहाज करत हई, यही लिए प्यार से समझावत हई कि यह सीटी पर से उतर जा। जवन तोहरे कहीं 50 नंबर लिखा बाटे, उ 50 नंबर न हुए, तहार सीट वेटिंग में बा, वेटिंग में, तहार कन्फर्म नाय भय बा। आ हमरे सबके सीट एक ठो कन्फर्म भई बा, और बाकी सब वेटिंग में हई। तो एक सीट पे हमरे चार जने बैठ के जाबे। हाँ काका, आप उतर जाओ इस सीट पर से, ये सीट इन लोगों की है और शराफत से इनकी सीट इनको दे दो। आप जाकर ऊपर वाली सीट पर आराम से चाहे बैठो, चाहे सो, चाहे लेटो, जो मर्जी वो करो। खाओ, ऐसन कहूँ होत ना, इतना दिन से हमहू सफर करत करत बुढ़ापा आइ गया हमारा, लेकिन मनई एक सीट पर वल्लत है और एक सीट पर बैठत है। हम ऊपर वाली सीट पर वल्लब और नीचे वाली सीट पर बैठब। हम आपन सीट छोड़ के कहूँ न जाबे। ए तो ना जाबा बुढ़ऊ ना, तो अब जान लिया तहर मोछ सोच आज उखड़िन जाए, बताई दिया थई हम। बोलत ना चाहत रहन है, मुला तू जौन बाटे एकदम हमारे पारा अब हाई कइ दिया, हाई। अब हमरे बर्दाश्त के बाहर होत बाटे। लम कहा थई बुढ़ऊ, उतरी जा, हमरे बड़की जीजी गुस्सा ना देवावा, बताई दिया थई। और हमरो पारा हाई होत बाटे अब। और जब बड़की जीजी गुस्सा आई गया ना, तो फिर तहर आज करनी बनाई देब हमरे दोनों जनी मिलके। इनका भगवती काटू के देखात नाय ना, सुझात नाय ना इनके, निभौर काटू के। अनपढ़ है का? पढ़े लिखे ना है एक अक्षर? सुना बड़की जीजी, हमका तो लागत बा दहिजरा के पुतवा अनपढ़ गंवार हुए, तबे ई सिटिया जान नाय पावत बाटे। अब काव कीन जा बड़की जीजी, मार तो मना कहत बा ललकी चढ़ बैठी, और ऊ मरान मारी का बुढ़ंचवा का, ऊ मरान मारी के उल्ट जाए भगवती काटाई। बतावा निभौर काटू के, देखत नाय हमरे सब कब से गरुआन गरुआन इतना बड़ा बड़ा बोझा ले खड़ा है मूड़े पे। और इनके सुझात नाय ना, हमरे सीट पे कैसे कब्जा जमाए बैठा है निभौर काटू ये। देखो भाई बुढ़े काका, इन लोगों की सीट है, आराम से दे दो, नहीं तो भी बवाल हो जाएगा। कैसे बवाल हो जाए? आय? हमार सीट हुए, हमार। हम आपन सीट केहू का न देबे, अपने सीट पे वल्ली के बैठ के, सोई के, जाग के जाबे, जैसे मर्जी वैसे जाबे। केहू हमार कुछ नाय बनाए बिगाड़ सकत। तोरा समझ जान गया कि नाय? अब्बे टीटी के आवे द्या, फिर वही लागे पता चल जाए केका सीट हुए, हमार हुए कि तहार। बुढ़ऊ, टीटी तो बाद में अइहैं, पहले हम तोहरे टीटा आज बिगाड़ देबे। रुक जा तू, रुक जा छिन्ना गाड़ू, रुका तू आज। ललकी, हम इनका निभर काटू के देखत हई, तो जितना इनका बैग झामड़ा बा ना, कुल सीट के नीचे से निकाल के फेंक ट्रेन के बाहर, फेंक तो कुल निकाल के भगवती काटू के आज हम इनका करनी बनाई देबे। आकर जान लेइहैं आज। अरे छोड़ दे, छोड़ दे, अरे छोड़ दे, ए मेहररुआ छोड़ दे हमका। अरे मोटकी मेहररुआ कहाँ से आइ गे राम? आज तक इतनी उमिर बीत गे, केहू हमरे कॉलर पे हाथ ना डाल पाइस है। अरे राम रे, मोटकी मेहररुआ हमार कलरवा पकड़ के उठाई ली। तो घरे मेहरारू हई, मुला यतनी बज्जात मेहरारू अपने जिंदगी में पहली बार देखत हई कि मर्दे के, गैर मर्दे के कॉलर पकड़ के उठाई लिए। निभर काटू, इतनी देर से हमरे सब समझावत है प्यार से, तो हमरे सब पागल रहन का? अब तोका समझ में आए? आज तो तू गया, आज तू गया बुढ़ऊ सढ़ऊ, तहार जितना बैग झामड़ा बा कुल आज निकाल के फेंक देत है, रुका तू। कहत रहन बुढ़ऊ प्यार से मान जा, तो तोहरे समझ में ना आया है, तो तुहिन हमरे रिस लगवाया, हमरे पितकप चढ़ गबा। अब तहार भद्दरा हम बनाई देब नेक का।